बड़की जीजी, इतना मस्त एकदम बदरिहा मौसम भवा बा। भगवान इहिम रिमझिम रिमझिम पनिया बरसाए देते, सोने पे सुहागा होइ जाए जीजी। सही कहत है रे ललकी, एकदम इहाँ जान ले बहिनी, गर्मी से जियरा बेहाल होइगा बाटे। का जानी केतनी गर्मी हुअत बा ऐसे थी कि बदरिया भई बा तबो गर्मी लागत बा। अरे बड़की जीजी, रतिया का हाल सुना, जबले जीजी खानवा बनायन, सबका खानवा खवायन, आ जीजी जैसे खाए पी के कहन लावा जाई लोटी तिनची वाला री सोई, तैसे जीजी दहिजरा पूतई लाइन मैनवा बिजुलिया ही काट दिहिन। जीजी बिछौना पे यहाँ लोटत हई, वहाँ लोटत हई, गर्मी के मारे ओंघइये ना लागे। बिटिया हमार अलगे रोवत बा, मम्मी गर्मी लागत बा, गर्मी लागत बा। हम कहन चल बच्ची छते पे चली। अच्छा जीजी चटाई लिहन, कथरी लिहन, तकिया लिहन, गयन छते पे बिछायन जीजी, तिनची ठंडा लाग हुआ। लेकिन जीजी जैसे वलरेन पटानेन तिनची, तैसे कहूँ यहर मच्छर कुच्चे से, कहूँ वहर मच्छर कुच्चे से, कहूँ मुँहम काटे, कहूँ गोड़वम काटे, कहूँ हथवम काटे। फिर हमार बिटिया चिल्लान, कहत बा माई मच्छर लागत है। हम कहन अच्छा बहिनी चदरा ओढ़ लिया, चदरा ओढ़ाई दिहन, कहत बा मम्मी गर्मी लागत बिया, उघार दी कहे मच्छर लागत बा, ओढ़ाई दी कहे गर्मी लागत बिया। ये जान लिया जीजी एकदम जीव के नरक होइगा। रतिया भई जीजी नाय सोए है आज रतिया भई। उहै दशा बहिनी हमारा बा। हमहू कहन बूढ़ा हमरे जनती न वैसे थी खराब, तबीयत खराब चलती बा उनके, उनका तिनची मीजन खूनन दवाई वाई पियायन। हम कहन अम्मा बोलला हमहू चली तिनची सोए वैली। बूढ़ा के लगे पंखा चलाए दिहन, हमहू गएन अपने कमरा में पंखा चलाएन बहिनी, जैसे वलरेन, जैसे बहिनी बिछौना देहिया धरेन, तैसे उछिन्नी गाड़ा लाइन मैनवा बिजुलिए काट दे। रोज बहिनी काटत रहे, आधा एक घंटा में दे देत रहे। कल यहाँ तो बहिनी 12 बजे रतिया तकले बिजुली के नावा निशाने नाय रहा। अरे जीजी, हमरे सब 12 बजे ले बैठा वहीं लखत रहन, दुआरे बैठ के कुर्सी लगाए लगाए कि अब लाइट आवे, अब लाइट आवे, तब सोवा जाए, अब लाइट आवे, तब सोवा जाए। जब कहा बिजुलिया आए हुए जीजी, बिजुली जाए के आई जीजी 3 बजे रात में। 3 बजे आई जीजी, तब वही लागे गएन पंखा चलायन, तब वही लागे तिनची सोयन। और जैसे ओंघानेन जीजी, तैसे फिर दहिजरा पूता बिजुलिया काट दिहिन। लाइन मैनवन के जैसे चुन्ना काटत रहत है जीजी, रतिया भर लुप लप, लुप लप बिजुलिया काटा करत है। सही कहत है ललका बहिनी, दहिजरा पूतन के जैसे चैने नाय रहत है। मान लिया दिन में न दिए, न दिए, रतिया में तो कम से कम लाइटिया दियाबै करे। अपनो चैन से सोवे, जनता सोवे। उहै तौ जीजी एकदम जान लिया, ऐसे रात में सोवे ना मिलत बा सुख से। को ललका जीजी, तोहरे तो इंटरवा बाय, इंटरवा नाय चलते। अब बहिनी इन्वर्टरवा केतना चले, हैं? दिना भर पंखवा वही इन्वर्टरवा से चलत है बहिनी, रतिया में जबले चार्ज रहत तबले चलत है, और जब लाइटिये ना आवत बा बराबर, तो कहाँ से इन्वर्टरवा चार्ज रहे? हाँ, ई तो सही कहू, बिजुलिया भरपूर रहे तो चार्ज तो होइन जाए। ई बिजुली के चलन पे बहिनी हमरे बहुत पितकुआ लागत बिया। अब की है मन कहत बाटे सोलर पैनल लगवाई ली। अरे हाँ बहिनी, सोलर पैनलवा हमरी भले रहत है, ना बिजुली के टेंशन, ना कुछुओ के टेंशन। बिजुली चाहे आवे चाहे उखड़ी पड़े। अब बढ़िया, वैसे तो हमरी जान पंखवा उंखवा चलत बहिनी, फर्रहटियो चले, कूलरवा चले। हाँ जीजी, अपने पड़ोसिन खिया नाई देखत हयू, चटकीला खिया सोलर पैनल लगवा लिहिन डबल डबल, और वही से जान लिया उनके टीवी चले, पंखा चले, कूलर चले, और फ्रिजवा वही से चलत है जीजी। तो कहो ललका बहिनी, ये सैती भगवान घमावा ना करत है। देखत हऊ दिन रात बदरिन रहत है ऐसे ती, तो कैसे उनका पैनलवा चार्ज हो जात है? हम तो सुने है बहिनी, घामे से चार्ज हुअत है उ। जानती ना जीजी, थोड़ा बहुत घमावा चल निकल जात है ना, तो जान लिया उ चार्ज हो जात है, मतलब भरे का। अच्छा, ई मतलब? हाँ जीजी, थोड़ा बहुत घाम निकल आवत है ना, आ जान लिया घाम ना निकरे, बदरी रहत है, तब तो कुछ कुछ घाम छैया रहत है, तब उ चार्ज हो जात है। अब तो भले बा बहिनी, हमरे पैसा ना, नहीं तो हमहू ई जौन मोटर मीटर उटर लगाए हैं दहिजरा पूते, हर महीना खर्रा काटे आए जात है बिजुली बिल, वका हम उखाड़ के बहाइन दीत, लगवा ली तुहे पैरन। पैरन ना जीजी, सोलर पैनल। हाँ, उहै बहिनी पैनल। त जीजी बड़काऊ पठाई दिया, चला जाए दिल्ली बम्बई कमाए, अपन पैसा वैसा भेजे, अपन लगवा लिया सोलर पैनल। अब बहिनी वह उछिन्नी गाड़ू जब जवानी में ना दिल्ली बम्बई कमाने, तब का बुढ़ौती में कमाई जइहैं। अब बहिनी मने हमार लड़िका बड़वार हुअत है, पढ़ी लिख के कहूँ नौकरी सौकरी लाग जाए करिहैं, ना कमइहैं धमइहैं, तब वही लागे पैनल वैनल लगवाउबै। हाँ जीजी सही कहत हऊ। ए है जीजी, नाहित का किहू ना, अपने बेटवा के बियाहे मा उहे सोलर पैनल मांग लिहो। हाँ जीजी, सब अपने बेटवा के बियाहे में गाड़ी मांगे, बुलेट मांगे, सीकड़ अंगूठी मांगे, त जीजी तू ई कुल ना मांगी, तू सोलर पैनल मांग लिहो। आ चुप रहा तू ललका बहिनी, काहे केहू से भीख ही मांगब? बेटवा के बियाह करब बहिनी, दहेज एक पैसा के ना मांगब हम। हाँ, वने उनके सास ससुर के खुशी रहे, जवन दिए का अपने खुशी से दे दइहैं, हम मिनहु न करब। लेकिन जब कहा बहिनी हम चली कहि दी, हमें गाड़ी दिया, सीकड़ दिया, अंगूठी दिया, सोनर पैनर दिया, तब ई सब हम ना कइ पाउब बहिनी। बिटियन का बियाह हेरब, त जे मुँह बाई के माँगे कि हमें यही दे दिया, वही दे दिया, हुआँ त कतई बिटिया के बियाह ना करब। हाँ, जे शांति से हमरे बिटिया का हुनर देख के, बिटिया के हमरे सहूर संस्कार देख के बियाह करे, और जवन दे पाउब हम तवन दियब, तवन लइ ले, वही खिया बियाह करब बिटिया के। और ना हम अपने बेटवन के बियाह में कुछ माँगब। खुशी मना के जवन मिल जाए, वही लइ लेब बहिनी, बाकी मुँह ना बाउब। जीजी, तब तो बहुत बढ़िया तोहार सोच बाटे। ऐसे सोच सबके होइ जाए जीजी, का करे केहू गरीब के बिटिया के बियाह में दिक्कत ही हुए। तब बहिनी हम तो सोचती नहीं, तू ही है सोच लिया, तू ना दहेज लिया। और दखिनहा ऐसे सोच लिए, नहु ना दहेज लिए, तो तीन जनी तो ऐसे काफी है समाज बदले के ताईं। हाँ जीजी, सही कहत हऊ, शुरुआत एक्के मनई से हुअत है। देखा दाखी सब जान लिया करे लागत हिन। हाँ बहिनी, देखा जी ना है गाँव में देखा दाखी देखिहैं कि हो उनके खिया बियाह परा बा, इतना खर्चा किहे हैं, इतना साज बाज किहे हैं, इतना व्यवस्था किहे हैं, तब दूसरे खिया होए कहिहैं, अरे उनके इतनी खर्चा किहे रहिन, अब की हम ओनहु ज्यादा खर्चा करब। यही बहिनी, यही चक्कर में मनई मरा जात बाय। हम तो कही जीजी, जितना अपने लगे पावर रहे, अपने लिमिट में, वही हिसाब से खर्चा करे, ज्यादा उड़े के जरूरत ही नाई ने। और नाहीं का बहिनी, अपन हैसियत देख के करे, दूसरे के देख के कभो उड़े उड़े के नाई चाही। अच्छा हे बड़की जीजी, बेरन वेरन लगावे मन नाई लगत बा जानियो। जीजी, कौनो बढ़िया पुरान गौनई गौतू निर्वाही वाली, और मस्त हाली हाली लगावा जात धनवा। हाँ जीजी, हाँ, गावा जीजी, तब तिनची उतैली उतैली बैठावा जाए, तब मन लागे जीजी गौबू तब। अच्छा, मने यही मारा बहिनी तोहरे सब जनी इतना धीरे धीरे लगावती है यू? हाँ जीजी, मनई नाई लागत बा। अच्छा ठीक बा, हम गावत है, तोहरे दुनो जनी पुड़ियायु। हाँ हाँ जीजी, गावा, मैं सब पुड़ियाऊ भइये। राजा यौ डोमा दुइनौ खियालाई जुआवा हो नाई, रामा राजा हाराई डोमा जीतई हो नाई। राजा यौ डोमा दुइनौ खियालाई जुआवा हो नाई, रामा राजा हाराई डोमा जीतई हो नाई। कि तू ही डोमा लिया बा रुपया पैसावा हो नाई, रामा की लिया बा हमारी रानियावा हो नाई। कि तू ही डोमा लिया बा रुपया पैसावा हो नाई, रामा की लिया बा हमारी रानियावा हो नाई। रुपया पैसवा राजा उठी पठी जइहैं हो नाई, राजा हम लियबई तोहरी रानियावा हो नाई। रुपया यौ पैसा राजा उठी पठी जइहैं हो नाई, राजा हम लियबई तोहरी रानियावा हो नाई। आगे आगे चलै साखी। अपनी महलिया से देखई भौजइया हो ना, डोमिन हम लेबै सिकहल मौनिया हो ना। अपनी महलिया से देखई भौजइया हो ना, डोमिन हम लेबै सिकहल मौनिया हो ना। चाहे तू मारौ सासू, चाहे गरियावौ हो ना, सासू अइतौ हाई लहुरी ननदिया हो ना। चाहे तू मारौ सासू, चाहे गरियावौ हो ना, सासू अइतौ हाई लहुरी ननदिया हो ना। खावौ कसम मोरी हमारी बहुरिया हो ना, बहुहरी मोरी बेटी राजा घरे बियाही हो ना। खावौ कसम मोरी हमारी बहुरिया हो ना, बहुहर बेटी मोरी राजा घरे बियाही हो ना। तोहरी बचन सासू एकहू ना मनबै हो ना, सासू अइहैं हमारी ननदिया हो ना। तोहरी बचन सासू एकहू ना मनबै हो ना, सासू अइहैं हमारी ननदिया हो ना। हम तुहसे पूछी ले लहुरी ननदिया हो ना, ननदी कौने गुना भयु डोमाइनिया हो ना। हम तुहसे पूछी ले लहुरी ननदिया हो ना, ननदी कौने गुने भयु डोमाइनिया हो ना। राजा अउ डोमा दुइनौ खियालाई जुआवा हो ना, भौजी राजा हारई डोमा जीतई हो ना। राजा अउ डोमा दुइनौ खियालाई जुआवा हो ना, भौजी राजा हारई डोमा जीतई हो ना। रहे खुशहाल बहुहरी तोहर धना पुतवा हो ना, बहुहरी तुही मोरी बेटी पहिचानियो हो ना। रहे खुशहाल बहुहरी तोहर धना पुतवा हो ना, बहुहरी तुही मोरी बेटी पहिचानियो हो ना। रहे बरिसवा पहिलउठे बिरनवा हो ना, बिरना चली देहे बहिनी के देसवा हो ना। बरहे बरिसवा पहिलउठे बिरनवा हो ना, बिरना चली देहे बहिनी के देसवा हो ना। कवने खिड़किया मा बाटिउ मोरी बहिनी हो ना, बहिनी बोली दे तू एकहू बचनिया हो ना। कवने खिड़किया मा बाटिउ मोरी बहिनी हो ना, बहिनी बोली दे तू एकहू बचनिया हो ना। डोमावा खिड़किया मा बाटी मोर बिरनवा हो ना, बिरना तोहई लायक नाही तोर बहिनिया हो ना। डोमावा खिड़किया मा बाटी मोर बिरनवा हो ना, बिरना तोहई लायक नाही तोर बहिनिया हो ना। अरे वाह, लिया बड़की जीजी पनिया बरसैला। अरे हाँ, तोरे दखिनाई, फुरै पानी बरसैला। बड़की जीजी गौनैया सुन के भगवानो मनसाय गे ललका जीजी। हाँ, सही कहत है, बड़की जीजी इतनी दर्द भरी गौनई गाय दीन कि एकदम भगवानो रोवै लागे। ए बहिनी, ई गौनई हमार बूढ़ी गावती रहीन पहिले, जब हम छोट के रहन, हमरे खिया धान वान लागे, त जाए कोही मेड़े बैठी रही, त हमार बूढ़ी उढ़ी गावे, त हम सुनती रहन है। अरे हमारी माई हो, कोहा बड़की जीजी त अपने बूढ़ी को गाई गौनई तू सीख ले है। और का बहिनी, पहिले चाहे जे चाहे जवन गौनई गाय दिए, तुरंत एक दाई हम सुन ली बस, तुरंत हमरे याद होइ जाती रहे। और अब का बहिनी, जब से बियाह भवा, जवन आवत रहा उहो भुलाए गएन। ऊ कैसे जीजी? बतावा बहिनी, एक्कै एक्कै मेमोरी बा, अब वही में केतना काव काव भर लेबै। रोज बहिनी बूढ़ा से लड़े के बा, नंद से लड़े के बा, जेठान से लड़े के बा, देवरान से लड़े के बा, आ मनसेधू से बहिनी संझा सबेरे दुपहरे लड़ाइन का बा। केका केका काव कहे के बा, केका केका काव गरियावे के बा, एका याद करी बहिनी कि चली गौनई याद करी? हाँ बड़की जिज्जी, सही कहत हऊ। नहीं, ससुरारी आए के बाद मा अच्छे अच्छे ज्ञान बुद्धि हेराई जात है। मारा बहिनी बियाह कई के पछतात है, बियाह करे के बाद जिंदगी होइ जात झंड। अरे बड़की जिज्जी, तोहरिन खान सब सोचे लागे तब तो दुनिया एकदम रड़ुए होइ जाए। भले भेस बहिनी सब रड़ुए होइ जाए, भले रहे, कम से कम कलियस त ना रहे सबके घरे घरे। तब बड़की जिज्जी जनसंख्या एकदम नियंत्रित होइ जाए। और का बहिनी, जनसंख्या एकदम घटी जाए कि जब बियाह होबे ना करे, लड़के पैदा ना होइहैं, तब जनसंख्या कहाँ से बाढ़ी? हाँ, तो कवन जरूरी बा जनसंख्या बाढ़े का? एतनी आबादी कम बाटे भारत के। जनसंख्या में सबसे आगे चीन रहा, जौन की सबसे दलिद्दर बा। अब ओकर दादा निकल गा भारत, पाँच गुना चीन से ज्यादा जनसंख्या। बहिनी, वैसे दलिद्रता भरी जाती बा भारत भरे में, जनसंख्या कम होइ जाए, कम से कम सब संपन्न तो होइ जइहैं। सही कहत हऊ जीजी, कम मनई रहे लेकिन शान से रहे। उहै तो बहिनी। अच्छा ए बड़की जीजी, गौनइया बड़ी नीक लागत रही जीजी, पूर कई दिया। अबहीं पूरी नाहीं भई बा ना? हाँ अबहीं कहाँ, अबहीं दुइ तीन कड़ी बा, तो पूर कई दिया जीजी गौनइया। तब वही लागे चला कुछ खाए पी लिया जाए, अपने सब थका लाग गए कब से बैठा बैठा। अच्छा मन लगाए के लगाए जा दोनों जनी हाली हाली। देखत हई गौनई गावे के चक्कर में तोरा सब जनी धान नाहीं लगावती। अरे नाहीं जीजी, लगावत हई। हाँ, उ तो हमें देखात है बा केतना लगावती है। हाली हाली धान लगावा, नाहीं हम गाउब वाउब ना, कह दियत है। अरे नाहीं जीजी, गावा, गावा जीजी, हमें सब लगावत है। कैसे के आई भैया तोहरे समनवा हो ना, भैया मोरी गोदी डोमहर ललनवा हो ना। कैसे के आई भैया तोहरे समनवा हो ना, भैया मोरी गोदी डोमहर ललनवा हो ना। राजा अउ डोमा दोनों खियलाई जुआवा हो ना, रामा राजा हारई डोमा जीतई हो ना। राजा अउ डोमा दोनों खियलाई जुआवा हो ना, रामा राजा हारई डोमा जीतई हो ना। बतावा जीजी, हया नसीब, कहाँ रानी महारानी बन के रहती रही, कहाँ डोमाइन होइ गई क्षण भर मा। अब वैसे तो या बहिनी देखा, नैहरे मनई चाहे जेतना बड़ मनई घरे रहे, आ शादी बियाह होए के बाद मा नीको घरे अगर बियाह होइ जाए तो बिहान कौनो भरोसा बा कि मनई अमीर हुए कि गरीब हुए? सही कहू दीदी, कुल तकदीर हुआ था, तकदीर, नसीब अपना अपना। सही कहू बहिनी, नसीब साथ दिहिस तो जान लिया राजपाट सब अपना, और नसीब ना साथ दिहिस तब जाना सब सपना। अच्छा हे जीजी, जैसे अब बाटे कि केतना मनई तहे कि केतना बड़े बड़े घरे पैदा हुआ थे, सब चीज के सुख रहत है, धन दौलत, गाड़ी घोड़ा, सब चीज के सुख, लेकिन गलत आदत सीख लई है, दारू पिए लगी हैं, सिगरेट पिए लगी हैं, जुआ खेले लगी हैं, वही कुल के चक्कर में एकदम बिकाए जात है, काहे लायक नाहीं रह जाते। ऐसे जीजी पहिले के जमाना में रहा, कुछ राजा रहे, बहुत पराक्रमी रहे, देशभक्त रहे, अपन देश बचावे के ताईं, अपन साम्राज्य बढ़ावे के ताईं लड़ी जात रहे देश दुनिया से, और अपन नाम रोशन करत रहे। आ कुछ रहत रहे एकदम निठल्ले होइ जात रहे। बाप दादा राज कइके बनाए रहत रहे, वह अपन राज भोगें, दारू पिए, शराब पिए, अय्याशी करें, वही में बिलाए जाए। हे बहिनी, का पुरान जमाना हुए, का नौका जमाना हुए, जे बहिनी बर्बाद हुए वाला बा, उ बर्बाद होई के रहत है। हे जीजी, देखा जेकरे ज्यादा रुपया पैसा रहत है ना, ओकर लड़के ज्यादा बर्बाद हुअत है। हाँ बहिनी, गरीब मनई सोचत है कि हमरे पैसा रहत, रुपया रहत, तो लड़कन के अपने खूब बड़े बड़े स्कूल में पढ़ाइत, डॉक्टर बनाइत, इंजीनियर बनाइत, और बहिनी पुलिस बनाइत, कप्तान बनाइत, अफसर बनाइत। आ पैसा के मारे बहिनी ना बने पावत बा, झंखता झुरात रह जात बा। हाँ जीजी, आ जेकरे पैसा बा, ओकर लड़के देखा, केहू डाकू बनत बा, केहू क्रिमिनल बनत बा। ये जौन बड़े बड़े नेता बनत हैं जीजी, ये सब का हुए? देखबू त एक जने जा हिस्ट्री खोल के देखा, कुछ ना जीजी, 10-10, 15-15 मर्डर कई के सब आया है, तब इतना बड़ा बड़ा नेता बना है। अरे तो बहिनी, जनता कमी नाई ना, जेका डेरात बा, वही को वरी जात बा, तब काहे न डेरुआवे? खैर छोड़ा जीजी, ई देश के राजनीति करे से कौन मतलब बा? पहिले अपने घर के राजनीति देख लिया। इतना देर होइगा धान लगावत, अबहीं दानो पानी ना मिला जिज्जी। चला कुछ खाए पी लिया जाए, तब धान वान लगावा जाए। तो हाँ भैया बहिनी लोग, हमरे सब चलत हई समोसा जलेबी खाए। अब जेका जेका खाए के होए समोसा जलेबी, सब जने आवत जा। अब बाकी आज के हमरे सबका वीडियो, ई निर्वाही गीत आप सबका नीक लाग होए तो एक ठो प्यारा सा कमेंट जरूर लिख के छोड़त जाया। हाँ, काहे से भैया बहिनी लोग, आप सबके कमेंट से हमरे सबका बहुत प्रोत्साहन मिलत है। और जितना प्यार दुलार सपोर्ट आप सब हमरे चैनल के दियत हैं बराबर, वैसे अपन प्यार दुलार हमेशा बनाए रखिए। आवत है भैया बहिनी लोग, फिर मिला जाए अगले धमाकेदार कॉमेडी वीडियो के साथे। तब तक आप सब खुश रहें, मस्त रहें और देखत रहें आंचल कार्टून कॉमेडी चैनल। सबही माता भैया बहिनी दीदी लोगन से राम राम, जय सिया राम। राम सिया राम, सिया राम, जय जय राम। होइहैं वही जो राम रचि राखा, को कर तरक बढ़ावउ साखा। राम सिया राम, सिया राम, जय जय राम। सही कहत हऊ बड़की जिज्जी, अब धान लगावत हई अपने सब, कौनो भरोसा बा धान होई जाए कि पानी में बही जाए कि सूखा में झुराई जाए, कौनो भरोसा नाई न जिज्जी। तब त कहत हई बहिनी, जवन राम करिहैं उहै हुए। हाँ बड़की जिज्जी, देखतिन हऊ ऐसे थी, इतना पानी बरसत बा चारी ओरी, इतना पानी बरसत बा, जहाँ देखा वहीं बइहा आए। हाँ बहिनी, अबहीं देहातिया में बइहा ना आए बा, अबहीं शहर में बइहा आवत बा। देखा बम्बई बम्बई आवत है, न्यूज में देखावत है, पानी पानी भरा बा। हाँ बड़की जिज्जी, अब बम्बई में ना, दिल्ली, बम्बई, कलकत्ता, चेन्नई, और कहाँ जिज्जी? अब की राजस्थान में बहुत पानी बरसत बा जिज्जी। हाँ, वीडियो में देखा, धत तेरी की, टीवी में देखावत हिन जिज्जी, बहुत पानी बरसत बाटे। अब राजस्थान का मनई खूब खुश हुआ थी। का जिज्जी, हुआँ पानी वानी मिलबे ना करत हमरी जान ज्यादा। कहाँ बहिनी, सबसे ज्यादा कमी राजस्थान में त बा पानी का। सब मरुस्थल हुए बहिनी, कुल बालू बाय, ऐसे भुर्र भुर्र बलुइया उड़ात है। हाँ जिज्जी, अपने सबके खिया दोमट मिट्टी बा, जलोढ़ मिट्टी बा, अरे हमार सब में पानी टिकत है। आ हुआँ सब तो बरसत हुए, तब पनिया हुर्र होइ जात हुए। हाँ बहिनी, जैसे सऊदी अरब में बा, वहू सब बहिनी बलुअथर बा, पहाड़, पाथर और बालू, इहे कुल बा। अब उहे पहाड़ में टूट टूट तो बहिनी बलुइया बनत है, उहे लगातार बयारी बहे, लगातार बढ़िया तूफान आवे, इहे कुल आवत है बहिनी, तो उहे टूट टूट जाए के अपन कुल बलुइया बटुरी रहत है, उहे बालू होइ जात है। ये जान ले बहिनी, उहे जैसे सऊदिया बा, वैसे जान ले राजस्थानो बा। हाँ जिज्जी, हम तो कहित आपन देश सबसे अच्छा बा। और नहीं तो का बहिनी, तबे तो कहा जात है, मेरा भारत देश महान। बुढ़ऊ गावे खटिया पर गान, हाथे में जान न पेटे में जान। अब कहाँ मेरा भारत देश महान। सही बात बा बहिनी, जितना आजादी अपने देश के मनइन का बा, खाए का, पिए का, ओढ़े का, पहिरे का, घूमे का, टहरे का, उतना आजादी कौनो देश में केहू का बाय नाय। कोहो बड़की जिज्जी, तू तो यस कहती हो जैसे पूरी दुनिया में तू घूम ले है। हे बहिनी, घूमे तो ना है पूरी दुनिया में, लेकिन वही मोबाइलिया में कुल देख ली थी। हाँ, यही कहू बड़की जिज्जी, मनई जहाँ ना पहुँच पावत बा, हुआँ मोबाइल ओका पहुँचाए दियत बा। बात सही बा बहिनी। देखा, मोबाइल से बहिनी फायदो बहुत बा, नुकसानो बहुत बा। नुकसान इहे बा बहिनी कि छोट लड़िकन का मोबाइल ना दिए के चाही। जौन आजकल देखी थी हमारे बहिनी दीदी लोगन हईन, पकड़ाए दे हैं लड़कन का मोबाइल। अब ले भैया रोवा जिन, लड़का रोवे लगी है, ले भैया मोबाइल ले, रील देखा। आ लड़का बहिनी, लड़िका हो के बतावे के ना परत। हे बहिनी, जवन 2-3 साल का लड़िका ना, 1 साल का लड़िका ना है बहिनी, वनहू रील चलावे जाना थे बहिनी, ऐसे चलाई है अंगुरी, ऐसे ऊपर का खसकाई है। अरे जिज्जी, अब हमार वाली सुना, हमरे देवरानी है एक जनी, खाना बनावती रही है, बिटिया रोवे लागे, का करिहे, पकड़ाए दे है मोबाइल, चलाए दे है हमारी रील, चाहे जवन गाना आवे, चाहे जवन वीडियो आवे, ले धका धक, ले धका धक, वही देखाई है। बतावा जिज्जी, बचपन से लड़िकन का ई सब देखाउबू, तो उनके ऊपर असर न पड़ी? हाँ, तब क्या कहिए, हमार बिटिया बिगड़ गया, हमार बेटा हुआ बिगड़ गया। काहे बिगड़े वाला काम करत हऊ बहिनी? का करे जिज्जी, मेहररुआ का करबे करे। अब घर का टहलियो करब जरूरी बा। खाना ना बने तो सास चिल्लाए, ससुर चिल्लाए, ननसेधू चिल्लाए। गोरू बछरू रहे मनई के, गाय गोरू रहे, चारा पानी ना करे तो उहो दिक्कत बा, काम ना करे घर के उहो दिक्कत बा। तो का करे मेहरारू, अपन इहे आसान पाई गए हैं, मोबाइल चालू कर दई है, लड़के खुश हो गई हैं, अपन इधर के काम करत ही। अरे बहुत तरीका बा बहिनी, का पहले मोबाइल रहत रही, पहले तो ना मोबाइल रहत रही, तो का पहले के लड़के ना खेलत रहे, ना जियत रहे? जिज्जी, किताब कापी दइ दिए, खिलौना दइ दिए, घुनघुना दइ दिए बजावे, और कुछ दइ दिए खेले, गेंदा वेंदा दइ दिए खेले, ढनगनावे। पहिले लकड़ी के साइकिल रहत रही, खटखटिया, लड़कन का बैठाइ दिए, खट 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 दुआरे भरे खेले, कूदे, गिरे, मजबूत हुए। सही कहू बड़की जीजी, आजकल के गेदहरे मोबाइल चलाए चलाए जान लिया शरीरो से कमजोर हुअत है और दिमागो से कमजोर हुअत है। तो हमरे सबही प्यारी प्यारी दीदी बहिनी लोगन से हमार इहे विनम्र निवेदन बा कि जहाँ तक होइ सके बहिनी, कम से कम मोबाइल दिया अपने लड़िकन का इस्तेमाल करे का। छोट बच्चन के तो बहिनी एकदम कम दिया, मने दियबै न करा, ठीक बा। खिलौना दइ दिया, गेंदा दइ दिया, खड़िया खरीद दिया, किताब पढ़े लायक हुए किताब कापी दिया, कहानी किताब लायक दइ दिया। ना बहिनी, मौका बा तो खुदे लड़कन के साथे बैठ के खेला, उनका पढ़ावा लिखावा, अच्छा अच्छा चीज सिखावा। सही कहू जीजी, वही में अपनो मन लाग रहे और लड़कनों के ज्ञान बुद्धि बाढ़ी जाए। हाँ तो बहिनी, हम तो इहे कहबे, देखा हम अपने बिटिया के मोबाइल दीथी ना जल्दी से, उहे बहिनी डकाव चला बा ऑनलाइन पढ़ाई, वह ऑनलाइन पढ़ाई के ताईं लड़के में मोबाइलिया देख परी जात है। हाँ जीजी, अब की हमारो बिटिया नवे पास कैली, 10वीं में जाए, कहत रहीन मम्मी, स्कूले में ठीक से पढ़ाई वढ़ाई होती ना, अब ट्यूशन उशन न करे जाबे, हमें ऑनलाइन क्लास लइ दिया और यही मोबाइल में पढ़बे। कि जीजी हमरे डरी लागत है, कहूँ बिटिया के मोबाइल दइ दी, अब बिटिया बिगड़ी न जाए। सही कहत हऊ बहिनी, मोबाइल दइ दिया गेदहरा का, काव देखें, काव ना देखें, केसे बतलाएं, केसे ना बतलाएं, कौनो भरोसा बा? अरे तो बहिनी, जब पढ़ाई बैठे, एक ठो समय हुअत है क्लास का, हाँ, ऑनलाइन क्लास का टेम ही हुअत है, यही टेम पे गुरुजी अइहैं पढ़ावे। जैसे स्कूलवा खुलत है तो टेम पे गुरुजी आवत है 9 बजे, 10 बजे, तो वैसे वहूँ बहिनी टेम ही रहत है, वही टेम पे देखे रहा, वही टेम पे दिया मोबाइल अपन, और जब टेम खतम होइ जाए तो मोबाइल लइ लिया। हाँ जीजी, सही कहत हऊ। एकर मतलब जीजी कि 24 घंटा लड़िकन के ऊपर नजर रखब जरूरी बा। हाँ, अबहीं हमार बात समझियो। लड़िकन के बहिनी एक्को मिनट की ताई नजर से बिहतुल करबे न करे। बराबर जान लिया कौआ खान ताका करे वनका। कहाँ आवत है, कहाँ जात है, केसे बोलत है, केसे बतलात है, का खात है। ये जान लिया जीजी सीआईडी बनि जाए हैं। और का बहिनी, अगर बच्चन का अच्छी परवरिश दिए के हुए तो सीआईडी बन के उनका देख रेख करा, तब जान लिया आजकल के ई भ्रष्ट समाज से बचाए पाबू, नहीं जान लिया बहिनी लड़कन का बर्बाद होए से केहू बचाए नाहीं सकत। सुन लिया बहिनी दीदी लोग बड़की जीजी की बात, और बड़की जीजी की बात से सहमत हो जाए तो तनी प्यार भरा कमेंट लिख के जरूर बतावा जाओ कि केका केका बड़की जीजी की बात अच्छी लागी। तो चला था हमरे सब फिर आवा जाए बढ़िया धमाकेदार कॉमेडी वीडियो के साथे बिहान। तब तक आप सब खुश रहा, मस्त रहा। सबसे राम राम, जय सिया राम। राम सिया राम, सिया राम, जय जय राम। राम सिया राम, सिया राम, जय जय राम।